भैया नमस्कार। का करी, जब से फुलगेनवा से हम भाग के बियाह कइ लिहन है, अब बहुत परेशान होइ के बाटी। बियाह सही में करे के नाई चाही, साला कइ के हम पछताइत हई। अब आप लोग सोचत होबो कि काहे नाते कलुआ पछतात बा, तो भैया सुनो, जब से हुई है शादी, जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। रोज भैया कुछ ना कुछ। अब आए बाय, कहा ली जाओ बर्तन धो, खाना बनाओ, कपड़ा धो, यही दिन रात कत्ती वन्हे हम बियाह कइ के लेके आए रहन, हैं? जब बियाहवा नाई भय रहा, तब तो कहत रही, "कल्लू, हम तुमसे बहुत प्यार करीत हई, तुमसे हम जान से ज्यादा प्यार करीत है।" आज जानू बाबू सोना कहत रही, आज जानू बाबू सोना कहाँ चला गई? बियाहवा होते पलट गई। भैया, कौनो उपाय होए तोहरे लोग के लगे तो बताओ तनी, बहुत हम परेशान होइ गए। का भय रे कलुआ, काहे रोवत गावत है तैं? का होई गे भैया, कौनो परेशानी आई गे का तोहरे ऊपर? बड़के बप्पा, अब तुमसे हम दुखड़ा का आपन हम बताई, जवन हाल हमार है उहे हाल तोहार है। अब हम तुमसे का बताई, यक्के नाव पे हमरे दोनों जने सवार होइ गए हैं। हाल तोर होई गा है? मने हमरे जैसन कौन हाल तोर होई गा है बे? अबहीं तो दुइ चार रोज भा है शादी करे है, तो तोर हाल कहाँ खराब होई गा है? का भय, तनी कुछ खोली के बताओ भैया, तनी जानत है मोटकी मार मार के हमार दिमकवा हैंग कइ दिहे बाय। अब का करी, कुछ समझ में नाई आवत है, तनी खुल के बताओ भैया, काव कहे चाहत हो तू? अरे बड़के बप्पा, तुमसे हम काव कही, तू हमें इतना समझावत रहो, इतना हमें समझावत रहो, कहत रहो, "कल्लू बियाह ना करो, बियाह ना करो।" हम तोहार बात नाई माने। तू पुरुष नाई, महापुरुष हो, अंतर्यामी हो, कुल जानत हो। तोहरे संगरिया जौन होत रहा, वो आपन तू जीवन के अनुभव बतावत रहो, लेकिन हम ही एक ठो बेवकूफ रहेन, जौन हम समझ नाई पाएन, बियाह कइ लिहन। अबहीं तक तो तू ही बर्तन धोत रहो, कपड़ा धोत रहो। फुलगेनवा हमसे कहत बा, "तुहू कपड़ा धो, तोहार बड़के बप्पा धोवत है, तुहू धो और गोड़वो दबाओ।" अरे बड़के बप्पा, हम बहुत गजपटे बाझ के बाटी। ऐसन हम जाने होइत तो सही बियाह नाई करे होइत। बहुत परेशान होइ गए हैं बड़के बप्पा, कौनो रास्ता होए तो बताओ। नाई, नाई, तब तो बड़ा नीक लागत रहा। हम कौनो बात कहत रहन, तब तो अपने बड़की अम्मा से जाके कह दियत रहो कि बड़के बप्पा यस करत हैं, बड़के बप्पा वस करत हैं। अब समझ में आए हम काहे घरा छोड़ के भागत रहन और भागा रहत रहन, पुरुब टोला काहे जात रहन? घरा कमवा करे से बचे के नाते भाग के जात रहन। मोटकी कपड़ा धोआवे, खाना बनवावे, बर्तन मजवावे, और बर्तन ऐसन जराय जराय के धरे रहे, अरे कि तुहसे अब कल्लू काव बताई, हमार हाथे के जितना रेखा रहा ना, बर्तन घिसत घिसत हाथे के हमरे रेखा घिस गए रहा। और अब हम इही के नाते घर दुआर छोड़ के भागीला कि मोटकी हम अगर घरे रहबे तो मोटकी हमें काम नाई करे कही, और बनाए करके रखबे करी, धरबे करी। यही के नाते हम पुरुब टोला भाग जाइत है। लेकिन तू जैसे हम पुरुब टोला जात रहन, तुहू हमरे पीछे पीछे पहुंच जात रहो, जाए के मोटकी से कह देत रहो, आए के हमें कूट देत रही। तो आज तोहरे ऊपर पड़ा, तब बड़के बप्पा याद आवत है तुहें। अरे बप्पा, अब काव कही तुमसे, माफ कइ दियो, हमार जौन गलती भय तौन होकर गलती हमें माफ कइ दियो। हम काव बताई, बहुत परेशान होइ गए है। अरे इतना हमें फुलगेनवा तंग करत ही, इतना तंग करत ही कि हम तुमसे काव बताई। राती के ढकेल देती, कहा थी जाओ नीचे सोतो। हाँ, हमें कहती बर्गर लाओ, पिज्जा लाओ, और मोमोज लेके आओ, चाउमीन लेके आओ। झउआ झउआ भर प्लेट पहिले खात रही, अब मंगाई लेती ही, थोड़े खात ही, ओकरे बाद में हमरे अगवा ठेल देती, कहा थी लियो खाओ। बड़के बप्पा, आज हमरे समझ में आई गए कि बियाह करब कितना बड़ा बेवकूफी होत है। अरे सारा बियाह ना करे, यहर वहर घूमे और जौन कमाए तौन खाए, रड़ुआ रहे लेकिन बियाह ना करे। ई मेहरारून के नखरा के झेल पाई? आज हमें सच्चाई हमरे सामने आई गए बड़के बप्पा, तू पुरुष नाई, महापुरुष हो। राम राम हो बनवारी भैया। आओ, आओ, तोहरे भर कमी रहा सरऊ, आओ। अरे का भय बनवारी भैया, कलुआ बहुत परेशान लागत बाय। अरे ससुर, ये बियाहे बिना दुबरान रहिन, गइन फुलगेनवा से भाग के बियाह कइ लिहिन है। अब इनसे बर्तन मजवावत ही, कपड़ा धोवावत ही, और गोड़ दबवावत बा। अब ये परेशान दुखड़ा अपन केकरे लगे रोवइँ? सबके आज तक केहू नीक काम ये करे होइँ, तब तो इनके केहू मददो करे। अब ओम्हे कौन मदद करी इनके केहू? पूरा गांव भर के तो केकर बिटिया जात बा, केकर पतोह आवत बा, केकरे घरे का होत है, केकरे घरे का नाई होत है, ई पूरा खबर इनके लगे रहत है। सारा गांव का ये जन्म कुंडली अपने लगे रखे हैं, और आज तक ऐसन केहू है ना जैसे ये सरऊ बिगाड़ ना करे होइँ। तब मने बताओ, इन्हें के पूछी? अब झेलें। बड़ा फुलगेनवा फुलगेनवा करत रहिन। इनसे कहत रहेन सुखे कि बियाह ना करो, बियाह ना करो, लेकिन ये, अरे, जनते हो, शादी के लड्डू बड़ा प्यारा होत है, जो खाए पछताए, जो ना खाए वो ललचाए। दूर से कड़वा लगता है ये लड्डू मीठा प्यारा। शादी करके कल्लू फंस गया यार बेचारा। भैया कल्लू, बड़ बुजुर्ग के बात माने के चाही, अब नाई मान्यो, आगी में हाथ छोड़बो तो जरबे करबो। बनवारी भैया आपन अनुभव तुहें बतावत रहिन, तुहें वका समझे के रहा। यही के नाते देखो, बनवारी भैया के साथे हम रहित है, यही के नाते हम बियाह नाई करित है। जाने, जहां जहां ये जात है, वहीं वहीं हम जाइत है। आज तक केउ हमें कुछ कहे वाला नाई भा है। यही के नाते हम बियाह नाई करित है। हम जानित है कि जवन बचाए कुचाए धरे है ना, कुल आई फूंक ताप के चली जाई। समझो? अरे सुखे काका, अब काव कही हम, कुछ कहत नाई बनत बाय। हो देखो, अरे कहे रही कि समोसा ले आयो, लाओ जल्दी लेके जाई, नाई दादा हमार हाथ गोड़ टूट जाई। काव कहे कलुआ, समोसा मांगे रही फुलगेनवा? अरे हो देख, हमरहू याद आइ के मोटकी यार हमसे जिलेबी मांगे रही, नाई लेके जाब तो हमार हाथ गोड़ तूर दियई। देखो, दोनों जन के हालत खस्ता होइ गए। वह फुलगेना के नाव सुन के उनके बुखार धइ लिहिस, और ये बड़की भौजी के नाव सुन के इनके हार्ट अटैक आइ जाई। तौने पे बड़ा मर्द बनल है, कहा हम तो केहू डराबे नाई करित हई। और भौजी तो एक दाई डांट दे तो इनके मिर्गी आवे लागी। बनवारी भैया, भौजी है आवत ही पीछा मा। कहाँ, कहाँ, कहाँ? मर्दे, हम मजाक करत रहन। तूहू कहाँ करे लाग डराए गयो। बक सारे नहीं कहे, हम उनसे डराइला? एक दाई ठोंक दी तो दिन भर खड़ी रही है, जहाँ कह दी खड़ी रहे कौन है। हम उनसे डराई थे कि वह हमसे थर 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 काँपनी? नाहीं, उ तो पता ही चलत बा कि ये डरात बा। तबे न हुआ लिया तय कहाँ कहाँ करे लाग्यो। देख सुखवा, ऐसन मजाक हमें पसंद नाई है, समझे? ऐसन मजाक वजाक ना किया कर भाई। का बड़के बप्पा, दूसरे ज्ञान बांटत हो, अपना खुदे डरात हो। अरे बनवारी भैया, भौजी आइ गई। बक सारे, तै हमें चूतिया बनावे ले। उ मटकी यहाँ कहाँ से आई जाई? हाथी अस जवन खाए खाए भैंस भय बाटी, ढोल अस चली नाई पावत ही, वह कहाँ आई हैं यहाँ? अरे बनवारी भैया, सही कहित हो, भौजी आइ गई ही। तोरे झांसा म हम नाई आइब, एक दाई हमें डरवाई देबे। हरदम हरदम हम थोड़ो ना डराबो, मोटकी से हम डराई थे, भैंसिया मोटकी से। एक एक थरिया हूलती बा धई के, बल भरिया खाती बा, देखत हो मोटान जात बा भैंसियस। बड़के बप्पा, सोच समझ के बोलो। बड़की अम्मा जब जिलेबी मांगे रही तो लेके जाबो कि नाई जिलेबिया? हमहू समोसवा खरीद ली फुलगेनवा कत्ती। जिलेबी नाई, अब्बे कहबो उन्हें कत्ती इमरती लेके जाबे। खाए खाए हौदी अस मोटाए गए बाटी, अब ओकरे बाद में ऊपर से हरदम जीभ इनके या के बित्तक भय रहत है, हरदम लार टपकत है मोटकी के। दहिजरुक पूत नहीं के, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लेके जाए, हम भैंसी हई? देख सुखवा, मोटकी का आवाज में बोल बोल ना, हमें बेवकूफ त नाई बनाए पैबे। अरे बाप रे बाप, ई किए हो दादा, मार दिहिस। तुहें भगवती माई लूट के लेके जाए, हम हौदी अस होई गई नहीं, भैंसी होई गई। जिलेबी नहीं, हम कती इमरती लाग गया तू। अरे झिनकू क अम्मा, तू कब आयु दादा? अरे मारियो करिहिया तूर दिहू। अरे दादा, हम नाई जानत रहन कि तू आई गयू है, जिलेबिये खरीदे आए रहन। करे सारे सुखवा, जब आइ गए रही झिनकुआ क अम्मा, त तोका बतावे नाई रहा। मने कब से तुहें कहित बाटी, भौजी आइ गई, भौजी आइ गई हैं। जब तू सुने के तैयार रहो तब ना। अरे बड़के बप्पा, वतना तो बड़के बप्पा के प्रसादी हुए, बड़की अम्मा दे दी हैं। घबराओ ना बेटा, तुहूँ वही लाइन पे आहो, तुहूँ पैबो। अच्छा चलो घर तो बताई, तो तुम्हें कहे रहे सामान लेके आओ, को जिलेबी लेके आओ, और यहाँ आई के बैठ के गप सड़ाका मारत हो नहीं। चलो घर तो तुम्हें आज हम बताई थे। यहाँ का करत हो तू, हैं? तुमसे कहे रहे समोसा लेके जल्दी घरे आओ, तहार पता वता नाई बाय। जल्दी चलो। देख फुलगेनवा, घर तक टॉर्चर करब ठीक रहा, बहरे आके हुकुम ना जमाओ, समझे? नाहीं तो हमसे बुरा केउ होई नाहीं। इज्जत से चुपाई मार के घरे चल चलो, तब बताइत हम तुहें। चलो, अब तो भैया जइही परी। सही कहिन है भगवान, जैसे तैसे मिलत है भैया। पहिले तो फुलगेनवा कहत रही, बहुत प्यार करित है तुहसे, गाना गावत रही, हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते। आज बताओ, सोना बाबू कुल तेल लेवे चला गइन, गाँव जाए के बर्तन धोवे, कपड़ा धोवे, वही जिलेबी कत्ती लतियाई गइन, ये लागत है, हम्मे लागत है समोसा कत्ती लतियाई जइहैं। तो हमरे जिंदगी ठीक है भैया, हम बियाहे नाहीं करबे। चलित है भैया, हमहूँ घरे का करी, हम तो कहेन आए है चाय पानी पियइहैं, अपने आपन दुखड़ा ले ले सब भागत हैं, चाय पानी काव पूछिहैं। तो भैया वीडियो कैस लाग कमेंट कइके जरूर बतायो। अच्छा लाग होई तो आरके टच कार्टून के चैनल का सब्सक्राइब कइ लिहो, लाइक कइ दिहो, एक ठो प्यारा सा कमेंट कइ दिहो। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। तो भैया सरिता शर्मा जी ने कमेंट किया है बस्ती से, निक्कू जी ने लिखते हैं, कल्लू भैया नाइस वीडियो, बड़की जिज्जी बहुत सुंदर वीडियो, निक्कू बस्ती से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो बनवारी जी, सुखे जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, लिखती हैं, बहुत अच्छा वीडियो मोटका जिज्जी, हमेशा की तरह। और मोटका जिज्जी, जब आप अपनी आँखों को दो बार टिमटिमाती हैं तो बहुत क्यूट लगती हैं। कल्लू फुलगेना से शादी कर लिए हैं, वेरी गुड। और कल्लू दखिनहा जिज्जी और जिज्जी लोग नहीं मना करती थी, फुलगेना की मम्मी नहीं मानती थी। दखिनहा जिज्जी, अपने आप को संभालो। दखिनहा जिज्जी, मोटका जिज्जी पर इल्जाम मत लगाओ। बहुत जबरदस्त वीडियो है, वेरी गुड। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से, I love you all team। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, मैं भांडुप मुंबई से हूँ। कल्लू भैया बहुत सुंदर, वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। भैया रामदास चौहान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो कल्लू भाई, 21 ईयर के बाद ही शादी करना, तब तक फुलगेना के पीछे घूमते रहो। सुखे बनवारी सुपरहिट वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश जी ने थाना एकौना देवरिया से कमेंट किया है, लिखते हैं, बहुत बहुत शादी मुबारक हो कल्लू जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, कल्लू जी आपने शादी कर लिया, हमें नहीं बुलाया। बारात में आते तो हम आपके बारात में नाचते, गाना गाते। Superhit video, very nice video song। शादी में बुलाना था तो मैं अपना डीजे लेके आता, डीजे बजवाता। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, nice video, very funny video। बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी, बनवारी भैया, सुखे भैया, very nice video, very funny video, good video, beautiful, super से ऊपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सत्यम गुप्ता जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो कल्लू, सुपरहिट गाना। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता पटना से कमेंट करते हैं, वेरी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। शिवा सोनी जी ने कमेंट किया है गलौरा थाना सिद्धार्थ नगर, लिखते हैं, गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सौरभ तिवारी जी ने कमेंट किया है, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी, कल हमारी बेटी लाडो शुक्ला का बर्थडे है, कमेंट कर रहा हूँ और सोहर गाना सुना दीजिए। पुरुषोत्तमपुर, जगदीशपुर, सुल्तानपुर, अयोध्या धाम। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, हम जरूर आपकी फरमाइश पूरी कर देंगे।